मेरी पत्नी से आज लड़ाई हो गई। अरे कीड़ा, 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 हाँ। अरे भाई रे, शरीर एक बाहर सारा। ए रियान के बा, अपने भौजी को उठाओ, तू उठ जा, हम जाते खेते काम करे। हम जाते हैं। अकेल करवइया साला, केतना दिन बे काम करा साला, थकाई लाग गया था। ए यार दोस्त नाटे। अरे यार दोस्त। का भैया? अरे यार दोस्त यार, तू तो हमारा जिगरी दोस्त है यार। हाँ यार, बताओ। खेतवा यार, तैं चलते गुनवा देते हैं यार। यार, देखा था, पानी लगाए रहे, हमारा चप्पल टूट गया यार, ज्यादा हम चप्पल पहन यार, तोका 75 वाली पियाउब संझा की, दोनों जने पार्टी करे को यार। क्या बात कर रहे हैं आप भैया? हाँ यार। चला, चला, तुरंत पहले चप्पल जाए भाड़ में। हाँ, चल, चल। तो खेत गुड़ाओ। चला, हाँ यार। शाम की 70 वाली लगाया। हाँ, 70 वाली दे यार। ठीक ना हो हमरे। हाँ यार, भैया, खेतवा आई है। ये भैया, यही ठेस लगावा यार। का हो गया यार? अबकी धनिया बोउब यार, मेहररुआ यार, चटनी खाए के बहुत शौकीन है। मेहरारू आरू चटनी खावे का यार, बहुत ललही होती है। हाँ, ललही है मुझे। बस 2 मिनट रुका, हम 2 मिनट में का गोड़ी देवत हैं वहाँ। गोड़ी डाला यार। दोस्त है शाम की मंगा लिया। शाम की यार पक्का मंगाउब यार, दोनों जने पार्टी करब। हाँ, तो बस, ठीक है, 2 मिनट रुक। भैया यार, थकाई गए, तनी तू गोड़ते आ। हाँ, बस सोहताई ले, फिर हम गोड़ दे भैया। बहुत तेज थकाई लग गई। सुबह सुबह लिया खेला, एनर्जी पूरा डाउन हो गया यार। एनर्जी यार डाउन ना है ना भाई, देखा भाई, जब संझवा 70 वाली मिले तो डबल एनर्जी आई छे। यार कमरिया बहुत भागत है ना, इब ना बांध दीन है, इब ना भागी। हाँ, एकदम पतली है। ससुरी। लड़की खान तो बहुत लफा थे मुंह। हाँ, लौंडिया खान तो कमरिया है, लफा देख। अच्छा भैया यार, कहा रही? हाँ, बोला। यार, मन ना लगा तो कुछ सुनाओ तो, ना तो ऐसे में फिर मजा आ गया तो गोड़ उठता है आराम से, गोड़ उठाता है। जानता है यार। हाँ। ऐसे कुछ सुनावे में मजा ना आवत यार, कौनो अगर माइक कोई होत तो यार, तब मजा आवत सुनावे में यार। का माइक चाहिए? हाँ, माइक, माइक। तो 2 मिनट रुका, हम तुरंत आवत है, तो का हम देखा माइक की व्यवस्था करी थे। अरे सरवा, इतना जल्दी भाग कहाँ गवा? Mic ready. Hello, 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 hello. अरे यार, कहियो हिला दे यार। हम आउब, 2 मिनट लाग भाई, आए। तुरंत दौड़ते आवत है। Hello, hello, hello. एकदम सही है ना? अब सही है। अमेरिका के आहूजा के माइक आटल आई अमेरिका से। हाँ? अमेरिका के माइक आई। अच्छा। एकदम वहीं गावत देखा करेजवा फाड़ देता है। गोड़ा तो हम गावत ही। हाँ, हाँ, तू। दोनों जने के मन लागे। हाँ। एंजॉय होई। तू ओकरा तो हम तुरंत। सुना। हाँ, सुनावा। लैला के शादी में लफड़ा हो गया। वाह, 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 वाह। अरे लैला के शादी में लफड़ा हो गया। वाह, वाह। मजनुआ इतना नाचा, इतना नाचा कि लंगड़ा हो गया। वाह, वाह, वाह। क्या शायरी भाई यार। और सुना, और। 1 मिनट में गोड़ा, 1 मिनट में। और तड़कता भड़कता सुना। हाँ, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। यारो, हम उनका मुड़ के देखत रहे हैं। हाँ। और ओकरे बाद का भवा? का भवा? ऐसन। हाँ। उन हमका मुड़ के देखत रहे। हाँ। और फिर देखा। हाँ। हम उनका देखत रहे, उन हमका देखत रहे, हम उनका देखत रहे, उन हमका देखत रहे, हम उनका देखत रहे, उन हमका देखत रहे, उन हमका देखत रहे। अरे बाबा, हम उनका देखत रहे, हम उनका देखत रहे, उन हमका देखत रहे, ये बार बार लगाया। ओकरे अगो बोलबे कि ये हम उनका। चला, ठीक है। इतना देर यार शायरी सुना रहे, अब तनी मूड बना रहा, पूरा मूड खराब हो गया। जा भाड़ में। गोड़ ओड़ न पाउब हम। अरे यार, गोड़ा, गोड़ा, गोड़ा यार। गोड़ा तो यार। और सुना, और सुना, सुना, सुन, हाँ। सुना, सुना दे। हाँ। मेरी पत्नी से आज लड़ाई हो गई। अरे कीड़ा, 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 कीड़ा। कहाँ, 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 कहाँ? लाठी लाओ। लाठी। अरे लाठी लाओ, लाठी लाओ। लाठी दो के लाओ। अरे माइकी उजार, माइकी। हाँ, माइकी उजार के मारा तू ना। अरे यार, हम ना मार पाउब यार। भैया यार, वो कीड़ा यार, कीड़ा यार। जल्दी, हाँ, मार, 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 जल्दी। जल्दी मारा, जल्दी मारा। जल्दी मारा, मारा, मारा। अरे, तू यार एकदम लंठा है का? जा, पहले मारा यार, तो तोरे खेते में अपने कीड़ा जिया है, काला काला। यार भैया। काला काला सांप है यार, दिखा रहा है। सांप है। हम कर दिया यार, हटा, तू समझ नहीं पाता है। तू यार हमरे पिछवा साइड पे उधर हुआ, पहले साइड हुआ। अरे यार, कीड़ा है यार, काट लेता। कीड़ा यार, अबे, अबे, फरुआ हटावा दे, प्रेम से हटावा दे फरुआ। कैसे कैसे लोग रहते हैं यार। फिर बात है। तो पन्नी नहीं आता है। अरे भाई, अरे ऐसे करे जो मत धरा। हट, फेंक, जल्दी खेत कोड़ा। भाड़ में जा। धर दे। गिरवा देते हैं यार। हमरे मन के है भाई। हम भाड़ में ना गोड़ पाउब, जा भाड़ में। हमरे भाई भूख लागत है। हमर कोल्ला लाग गया झाड़े, नाते झाड़े करे। हाँ भाई, हमरे भूख लागत है बहुत तेज। फरुआ लाई ले भाई, हम जाते झाड़े करे, जा तू खाए आवा। ई का बोलता है यार? हम तो खा जाम। यार, हम हागा का दिखाए के, कहा थी जा तू अपने घरे खाना खा, हम जाई पानी लगाई, ओका देखी। अच्छा। चप्पल उप्पल लाई के, एका ले जा, फरुआ ले जा। जी सर। अब काला गोड़ा भाई, हम डराई गए इतना तेज सांपे का। चल ठीक है, जाते हैं हम। अरे भाई, डरवा दे यार। यार, मारे में। अरे यार। तो हियाँ बैठ के मोबाइल चलावत है, घरे का और काम नाहीं बाटे? नान के हा, मोबाइल बहुत देखे के उकरतिया। अबे भियान बच्चा दिहिस गाय, ओका सब देखभाल नाहीं ना, ओके भूसा ऊसा चलाए दे ओका, उहो भूखे परा है। ए तो सालेन सचिनवन के का बताई, ऐसे बगलियन के यहाँ सालेन एठी बाराती वाला चैनल के नाम के खोल दीन है कॉमेडी, और वह दिन भर देखा दिन पड़ी रही हैं। जा हमहू खाना लावा, गोरू खाना दे, ओका चलाए दे, भूसा ऊसा खाए। भैया, मोबाइल कथा बिना बनी यहाँ के रे। चलाउबो ना तो। चलाउबो ना तो इतना तई घर वाला काम देख लेबा करा। भूख लागी है, जा खाना लावा, तई कह दे गोरू ओरू चला दे खाना। का बताई यार, सचिनवन के यार, इसका कुछ कहा लायक ना जाता है सालन। खाली टाइम पे बनावत रही है कॉमेडी। हम देखत है, इन्हों पड़ी रही है, बहनियों पड़ी रही। अरे खनवा ले जावा, कहाँ जात है? खाना ले खा। ताव से बात ना करा करा, ठीक है? हमेशा। तो बोलता है, ले ले खा खाना। काम कइके आवत ही, देखत क्या इतना, उतना गोड़े के ना, ढेर गोड़ के आवत ही। थक गया होगा ना। नहीं। इन्ना काबू का आई जाई गोड़ और ताई मीन देई। गोड़ ना चार चूल्हा का आग दे तो बढ़ गया क्या? तैं सुहू देखा रहा करा। का करी? जोन ओका मोबाइल दीन यहाँ पे, ई ठे मोबाइल चलावत बैठी रही है, देखा घरों में दे बैठे हुए। लड़किया या देखा तो का करी? बहला तुहिन करे यहाँ। का करी, दुलारे के मन नंदिया। हाँ, बहुत नंदिया है। इतना मोबाइल ना देखे चाहिए लड़के का। बहिन तोहरे तो बा। जा उनका तैं समझाए तो कहते मोबाइल सोबाइल ना देखे, हम खा लेते ही खाना। हाँ, जाते समझा। का बताई, मूड़े डिस्टर्ब है। हाँ, चल तई खा यार, सारा दिमाग खराब हो जाता है। हैं? अरे, हियाँ आओ। हाँ। तै हियाँ आओ तै। हाँ। ई का दीन यहाँ पे? अरे, गोरुआ वाला तहा खनवा गोरुआ के दे दे, गोरुआ वाला खनवा तोहका दे दे है का? एक हमका खाना खवाबू, गोरुआ वाला खाना हमका खवाबू? अब घर में खनवा ना आए ना एक का। हम का खाई अब? का बताई, अब खाई ले, का करी अब? सूखे रोटी, उतना करेर करेर रोटी, कैसे खाई है का हम? भुला गए थे, कहिए तो का करी? व्यस्त तू रहबू और ना व्यस्त करे रहबू, हाँ, मोबाइल देखत रहू दोनों जनी। अब खाए ला का करी, घर में खाना नहीं है। भूख लाग गया साला, मानत ना, का करी अब? गोरू वाला खाना अब हमका खाए के पड़त है। ते भूसा उसा लाए होतू, चलाए देतू, तई खा लेतू हो। अरे सही सही के ला दू। का बताई यार, दिमाग खराब होइ जात है यार। सही कहे यहाँ दादा बाबा लोग कि दाने दाने में लिखा है खाने वाले का नाम। पता वाले हमारे खाना गाय के बदे में, गाय वाला खाना हमरे बदे में। केकरे बदे में कौन खाना है साला, कौनो पता नाहीं बा।